अरे मनई रक्षाबंधन कइके चला आवत है घरे। रक्षाबंधनवा एक्कै रोज रहत है, 10 रोज नहीं रहत है। आज कई रोज बाद तू चलती हो घरे, वहाँ सब बिलाए जात है। अपने नैहरे न जाई का? एक दिन के ताईं रक्षाबंधन होत है। अरे रात टिक जाओ, बिहान भए तो अपने घरे चला आवे चाही। ना होए ताने तो तू चलबे न करतिउ। और जिंदगी भर से तोहरेन खिया बाटेन, जब से हमार बाप महतारी बियाह कर दिस, कहीं तो ले चला घुमा ला, ले चलत एको दिन। तिहो त्योहार ना जाई, बहुत आँख देखावत हो। ज्यादा हमका घूरा ना, बता देत ही। अरे तो कच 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 कच, राहिन तो कच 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 कच। वो तो घरे हमरे नैहरा में तो कच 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 कह के जनवाया कि हम कतना काबिल है। हम कचकचाने ने? तो हम कचकचाने ने? जहाँ भैया, अम्मा, बाबू बैठा है, वहाँ तुम्हें कहे कौन जरूरत है कि हम कैसे अकेले रहत ही? आय? का जरूरत है कहे का? तो जवन उ भैंसिया गोरुआ देखे पर हम अके ताईं कहत हैं, तुहे ताईं नहीं मरा जात रहेन हुआँ। तो चार रोज गोबर नहीं बहा सकत रहे हो, है? दो बाल्टी पानी नहीं भर सकत रहे हो, अम्मा बाबू को बनाए खवाए नहीं सकत रहे हो, है? चारे दिन भवा आज रक्षाबंधनवा का, जब से आई जन्मा छही ना आए हो। अरे 4 दिन ना भवा, आज 15 दिन तो भवा। 15 दिन भवा, 15 दिन वही कमाए बाटे। 15 दिन भवा बतावती हैं, घरे न चले कहो, आज यहीं तो यहीं टिकाना कइ ली हैं, जाग नावे न ली हैं। चलो चली नहीं जाता है। का भा चक्कर आवत है? तै के होत हिस रे पुछैया? तै के होत हिस? ई का बात है? नीक नहीं बोल सकती हो? गेदहरा तोहार लागा नहीं? तै हमरे आगे गेदहरा हस। अरे नीक नीक बोला, नहीं मारब थबरा अब्बे, तोहार दिमाग सही होइ जाए। तै हमरे थबरा मरबी? तै हमरे थबरा मरबी? तुम्हरे मुँहे के लागे? अरे शर्म लिहा, तू धोए पी लिहू। मार दी हुई एक अरे हमरे। पी ना लेहन। हम पी लेहे अहन। हम हई महेंद्रा परियत। ठीक? परियत? महेंद्रा परियत, महेंद्रा। तुम महेंद्रा परियत कहाँ से आई हो? हमरे दुई परानी बीच में तुम महेंद्रा परियत कहाँ से आई हो? अरे तो मेहरारू के बीच में ना आओ तो का मर्द के बीच में आओ? जब महेंद्रा हन तो। यह हुए? ये अबहीं त नीक नीक बोलत रहिस, ई कौनी मेर ते बोले लागी, समय नहीं समझ में आवत है। झूठे भरभम भरे हो तू यहाँ। ठीक है, जब ई झूठे कलाकारी के है बा, तो हम एका लइके जात हन, और तै जा अपने घरे। केका लइके जाता हो? अरे तोहरे मेहररुआ का। तो हमार मेहररुआ तुहीं तो हो। अरे हम महेंद्रा परेत होई, तोहार मेहररुआ ना होई। ई महेंद्रा परियत, महेंद्रा परियत, हमारे कुछ समझे में नहीं आवत है। कला बघारे हैं, महेंद्रा परियत हो। तो जा, तो जा, हम ना जाब। हे, चल। छोड़ दे हमें। हम ना जाब। हम कह देन ना, हम जाब तो एका लइके जाब, नहीं तो हम कहूँ न जाब। ई का जनी सार फूरे परियत करे लाग गा। यही से इका रोकी थे कि तै नैहरे न जावा कर, लेकिन नैहरे पावे तो रोज घुसरी रहे। पछुआ लीस महेंद्रा परियत। यहाँ से कह दिया कि हमरे जीव का चल घरे। अरे, ई बहुत नीक लागत रहे, अतनी सुंदर लागत रहे कि हमसे 1 मिनट रहाइस नाय भय, और पिछुआइल है न का हम। और ई तो कहो कि तुम्हें पूछे के नाय पड़ा, त के हुआ? हम बता देन, काहे से कि हम होई महेंद्रा परियत, हम केहू के नाय डराइत। सीना तान के चलित है। बड़ी खइहस होई जात है, एक तो ये खइहस के रात, ये महेंद्रा परियत तो कानी कहाँ घुसरिया के। चलो अच्छा घरे आओ। छोड़ दे हमें, छोड़ हाथ हमार। हाँ चलो। चलो बैठो, आई गई घरे। तो हमका छुइस ना, तो हमका ना छुइस। यहाँ से मचाए दिया थी हमार मेहरारू, एकदम से मूड खराब कइ अरे देले बा। कस तहार मेहरारू रे, ई हमार मेहरारू आए। चल घरे। हम घरे ना जाब, हम घरे ना जाब। का बताई भगवान, कवन दिमाग हम लगाई। हरदम भूते परियत बटुअर के लाई रहत हिये। अरे हेलो, अरे अरे झिंगुरी भैया, अरे हम कहन भैया बड़ा मुसीबत मा हन हम। अरे हमरे घरा चला तो, ये हमार मेहररुआ पता नहीं कैसे अब अब करती है। हाँ, वहीं गए रहन लाइन भैया। ई मुसीबत ना टरे। हाँ, आओ भैया। एका हम लइके जाब तो जाब, काहे से कि हम होई मेहंदरा परियत, हम एका छोड़ के ना जाब। जाब तो एका लइके जाब, जैसे तै दुई परानी रहिस, अब वैसे हम दुई परानी रहब। यानी मतलब हम अकेल? अरे यस कैसे लइके जाबो? तू मेहंदरा परियत हो तो ऐसे लइके चला जाबो तू? अब्बे अब्बे लइके जाए दिया हम। एका तो एही मुट्ठिया में रख के, ओह, ऐसे कह दियब ना, तो ई उड़ी जाए हमरे साथे। अरे भैया, आ जाए। ओ भैया। अच्छा, हमें लागत है कि व्यवस्था कैले हैं मेहररो, इनका काफी परेशान हुआ है। भैया, आओ हो, बैठी हम। का भैया, मेहररो बहुत तंग होइ गए है का? अरे, अब झिंगुरी भैया, ई का जान लियो कि पता नहीं का वाव, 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 वाव बकती है। पगलाए तो नहीं गए? अब इका तो हमें नहीं पता, अब तुम ही देखो। डॉक्टर कहीं दिखायो? अरे, कुछ दूसर ही कहती है उल्टा सीधा ना, नहीं तो हम डॉक्टर का दिखाई दे होई। अच्छा, जुतवा निकाल के बैठो, टाइम लागत है सस काम में। भाई, सब देवी देवता से बात करे करे। अरे, के हो तू? परेशान केहे हो? केतना बताई रे कि हम महेंद्र परियत होए? सुनो, हम कहन सुन लियो तुहूँ, यही मारे आए गए नहीं डॉक्टर। चलो, कम से कम ई सही बाय भैया ना, ये अपन नौना बतावत है, नहीं तो कबुलवावे के परत है। अच्छा। और का? देखो, देखो भैया, जल्दी तो। देखी थे भैया। हाँ, देखो जल्दी तो। काहे गोठा ते समय? जब हम बता देन कि हम होए महेंद्र परियत, तो पहले गोठा का जरूरत है? पहले सुन, जौन हम करता हन, करे दे। कैले, जितना अर्जी लगाओ खो, जहाँ लगा ले, लगाओ, लगाओ, तोहार शक्ति देखी थी, लगाओ, तोर शक्ति देखी थी भैया। और अपन शक्ति देखी। ससुरारी करे हो? हाँ, या वहीं तो या उते हन भैया, बताएं तो फोन तुमसे। का भवा? बूढ़ा तोहार मिठाई देहे रही? हाँ, मिठाई तो देहे रही ने। अच्छा। कैसे तू जान गयो भैया? अरे यार, वही विचार तहन। अच्छा। हम अभुआ वाला न होई कि अभुआई, सुसुआई, फुफुआई। हमार डायरेक्ट हनुमान जी से, शंकर भगवान से, कृष्ण भगवान से, ब्रह्मा, विष्णु, सबसे हमार डायरेक्ट बात होत है। अच्छा। और का, फोन से बात करी थे। हाँ, तो जल्दी देखो तो। भैया। हाँ? और मिठाई तो दोनों जने राही में खायो है। हाँ, एक जगह ढकासी रही ने नहीं, भाई नहीं खाए लीन पहले। तू तो बहायो है। हम तो बहाए रहे हैं। तो तोरे पीछे नहीं आवा। हाँ। और ये बहाई नहीं खाए लीन, यही सन के पीछे आवा है। अच्छा। ए, ओझवा, हम लौंडा के पीछे नहीं लागी। तो का ही जड़ा के पीछे लागत हो? हम लड़की के लौंडिया के पीछे लागी थी। काहे से कि हम महेंद्रा परियत होई, हम लड़का के पीछे काहे लागब? अब भाई, एक्कई जने के लगे फोन करब, हनुमान के लगे ना, मारे पूछ के, मारे पूछ के तोहार लुअत ना दई हैं। हमार केहू कुछ ना बिगाड़ सके। भैया, तू जल्दी करो। मैं हनुमान का हल्के में ना लियो। अरे बहुत ना हंसो हनुमान जी के ऊपर। जब हनुमान जी लंका फूंक सकत ही, तो तोहरे से महेंद्रा परेत फूंक सकत ही। भैया जल्दी करो तो। फोनवा लगाई। लंका फूंक दे रे, महेंद्रा परेत का नहीं फूंक सकते। फोन लगाई तहन। लगाओ भैया, तू जल्दी लगाओ तो। लगाओ ले फोन, लगाओ, लगाओ। हाँ, लगाई तहन। हाँ, लगाओ। जाती है। हेलो, हनुमान जी, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। हनुमान जी से बात होती है। हाँ, हाँ, बतला। अरे प्रभु, वो का है ना, हमरे एक ने भाई हैं गाँव के, हाँ, चचेरा भाई हूँ, उनका औरतिया बहुत परेशान है। अच्छा, आप बिजी हो? कहाँ हो भगवान? अच्छा, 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 माता जी के साथे गा हो। माता जी कहाँ गए हैं? अच्छा, उनके भक्त आज भंडारा करे हैं। एक काम करो प्रभु, माता जी के लगे फोनवा हमार ट्रांसफर कर दो। माता जी नाराज हो गए हैं। आखिर हमहूँ तो उनके सेवक हुई। लगा ले, लगा। अच्छा। जितनी पावर लगावे के होए। हाँ माता जी, जय माता दी। माता दी। माता जी से बात होत है। बतलाओ, बतलाओ। वो माता जी का है ना कि एक ठो गाँव के भाई है, ओके औरतिया बीमार है। अच्छा माता जी, अच्छा, अच्छा, अच्छा। मतलब ठीक तो होइए? ठीक है, फिर हम उनके लगे देख लीत हन। आप बिजी हो भंडारा में तो ना आवा जाए, और हम देख लीत हन फोन करके। लगा ले। अच्छा, हाँ, हाँ, कृष्ण भगवान के लगे फोन करता है। आप बस लगाओ। तुरंत। जितनी पावर लगाओ, खुद लगा ले। जानता भैया, माता जी कहते हैं, हाँ। बहुत ज्यादा दिक्कत नहीं ना, ठीक हो जाए, चुड़ैल प्रेत उनके सबके तई कुछ ना है। लेकिन वो आज भंडारा में बिजी है, वो बहुत लोग इकट्ठा हुए हैं, यह कारण से कहते हैं आज हम अपने भक्त के भंडारा में। तो हनुमान जी? और हनुमान जी उनके रक्षा में गा हैं। वो ना हो बिजी हैं हनुमान जी। वो माता जी के साथ उनके ड्यूटी लग गया। अरे देखो भैया, जल्दी कृष्ण भगवान के लगे देखो, फोन लगाओ जल्दी से। लगाई था। माखन चोर मुरली वाले नंबर कहाँ है? देखो भैया, हम नहीं तीन चीज कम। ये, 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 नंबर यार बजाओ। हेलो, जय श्री कृष्णा, राधे राधे। कृष्ण भगवान से बात होती है। जय कृष्ण भगवान। ज्यादा मजा ना आवे, जानता हो? मैं बताता हूँ। वह जेके लगे मैं बताता हूँ कृष्ण जी कहाँ गए हैं। मुझे पता है। बात कर ले तू। इधर लखा, कर, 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 ज्यादा मजा ना आवे, तोहार अगर आवाज सुन लीन ना, जानत का करिहैं, शिशुपाल हनका गटइये काट दिहिन। जेके लगे फोन गवा तो चुड़ैल परेत हो। जब भैया जरासंध और शिशुपाल इनका सबका नहीं छोड़िन। नगवा के मुँह फाड़ दे रहे। हाँ, और ओका पुतना का बताओ, दूध पिया गए हैं, उनका मार दिहिने। यही अंगुरिया से पर्वत उठा लिहिन। यह बतावत हैं कि हम मेहंदरा परियत। प्रभु, वो, अरे, हाँ, तोहरे भक्त आए, जैसे हम हन वैसे हुआ है। हमारे एक ठी गाँव चचेरा भाई है, वो कह रहे औरतिया के एक ठी मेहंदरा परियत पकड़ ले हैं। और वही का, अच्छा, ये बात है। सुनाओ, इधर लखाओ, हंसाओ ना, हंसाओ ना। हमने क्या कहा? वह कृष्ण भगवान हुए, जब भैया शिशुपाल के सौ गलती तो माफ कर दीने, और तब वो नहीं माने, तो उनके सुदर्शन चक्र से गटई काट दी। काटे रहे, काटे। अरे इन्हें सस का कौन पता? कालिया नाग का समुद्र मा हल्के मारी। हे, वो मुँह फाड़ दे रहे, कालिया नाग को। समुद्र मा हल्के मारे रहे। और ये बताओ, और उनका पुतना का कौन दशा भई, देखबे भई? वो तो हम देखे नहीं है। और बाकासुर का? वनहु के कतरे रहे। और ये बतावत है कि हमार कुछ न कहते हैं। महाभारत के युद्ध में अर्जुन के साथे पूरा सपोर्ट करे रहे। तब काहे ना पूरा देवता तोहार साथ दिया था ओझवा? साथ दे हैं। अच्छा प्रभु, अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, ई बात है, ठीक है, कोनो बात नहीं ना। हम अब शंकर भगवान के लिए फोन कर लीता। ठीक बा, ठीक, ठीक भैया। ये कहत हैं, जानता हो, ये कहत हैं कि जन्माष्टमी आवे वाली बा, इनके भक्त तैयारी करत रहे, तो पुजारी जी पूजा पाठ करे हैं, तो गाहे कहत हैं उनका सबका दर्शन देगा हन कि मतलब सही से सब व्यवस्था होत है कि नहीं। तो कहत हैं कि यह समय पे सावन पूरा हो चुका बा, है ना, और शंकर भगवान के पूजा पाठ होइ गए, और वह अपने स्थान पे बढ़िया से बैठा। बंद कर आपन नाटक। देख लेन तो। रही हो। भैया। देख लेन। वह कहत हैं कि उनके लगे बात करो, तुरंत ठीक कर देंगे। भैया, कृष्ण भगवान ना खाली हैं? नहीं, खाली हैं, लेकिन वो जहाँ जन्माष्टमी के महोत्सव के तैयारी होती है। बंद कर। अब एका हम लइके जाब। तै कुछ ना कह पाओगी। भैया। भैया, वो बहुत संसार के जान लो, जब जब काली के क्रोध शांत कर ए! शंकर भगवान, ए, भैया, ए, भोलेनाथ के लगे लगाओ फोन। तैसे बात ना करत हई, सुन, हम लइ जात हई तोहरे मेहरारू का। चुप, बैठ। जब तोहार मेहरारू रही तब रही, अब ई हमार मेहरारू आ। अब देख लेहन, जितना देवी देवता तोहरे रहे, हे भैया, सबका देख लेहन। जल्दी लगाओ शंकर भगवान के लगे। लाग गा, भोलेनाथ। जय भोलेनाथ। हेलो। प्रभु। जय भोलेनाथ। हाँ, अरे प्रभु, एक ठी हमार भाई के मेहरारू बीमार बा प्रभु, कुछ भा नहीं ना, बरवा खोल लीन जाए बस, होइगा समाधान, होइगा ठीक। हाँ? कहत हैं कि कुछ भा नहीं, बरवा खोल लो, ठीक होइ जाए। खोलो, खोलो, खोलो। भोलेनाथ। तुरंत ही खोलो। ए, मोबाइल न छुइस, न छुइस। खोल ना पट के। ना छुइस, छुइस ना, छुइस ना, छुइस ना। बहुत कस के जमोते है हमें। अरे खोल तू झपट के। छुइस ना, छुइस ना। देखो, जाता है, जाता है, देखो, जाता है भैया, जाता है। अब हंसो, तुम्हारा औकात होए तो हंसो। देखो, डाउन है ये भैया। मान लियो, जैसे हमहू तुम बिजी रहा जात है, तो बताएं कि जात भाई समय नहीं, केहू देख लियो। वैसे उन्हों सब मान लियो कोनो कारणवश कहूँ व्यस्त हैं, तो कैसे आ जाए भर से? और जे खाली मिला, तुरंत ही बताएं, देखियो। हे शंकर भगवान, बताए दीन, देखो ठीक। प्रीति? एमा बरवा काहे खोले हो? अब लियो ले। देखो। अब लियो। बरवा काहे इनके खोलेन? मारत रहा का झोंटा पकड़ के हमार? तोहर तनी हिम्मत हमार बरवा खोल के हम अरे सुनो भाई, चल भाई, हे, हे, ये तनी हिम्मत, हाँ? अरे। हिम्मत? हे, देखो भाई, लड़ाई ना। यही काम नैहर से ना आवत रहे, नाने से नहीं। हम कहाँ मारत रहन? फूंक दीन हमार बार। देखो, कुछ ठीक है ना एकदम? अरे परियत बटोर के लाई रही महेंद्रा परियत। कस परियत कसो। लियो। मतलब तो ही चूतिया बने। परियत लाई रहन हम। वो महेंद्रा परियत लइके वो अपना जीव का खैयस करे का। देखो भैया। उल्टा चोर कोतवाल को डांटे। और लंगोटा गाँव भाई कपड़ा बांटे। कतना जने के लगे फोन लगावे पड़ा। आज के बाद हाथ न लगाया हमरे, बता देते। आज तो मार दे हमें। और नहीं तो अब की नैहर चली जात, हम अउबे न करब। यहाँ कई रुपया के रिचार्ज लाग गया सबसे बतला भैया, वो जानता हो भैया, 1900 का रिचार्ज कराए रहन। और हम जाना टरी परी बाई, टरी परी नहीं रही। और सब पैसा खत्म हो गया, मात्र 150 रुपया बची, देख लेते हो सामने। या देखो। बताओ। अरे भगवान के लगे, देवी देवता के लगे 100 रुपया मिनट कटत है। कस भगवान। कस भगवान, माता जी के लगे फोन लाग, वो भंडारा में रहेन भक्तन के, बजरंग बली के लगे लाग फोन, वो माता जी के साथे सिक्योरिटी गार्ड में रहे, गार्डी करत रहे, जान लियो, मतलब हुआँ रक्षा करत रहे। हाँ, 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 यही बताए रहे। वो थे, फिर कृष्ण भगवान के लगे लाग, वो जन्माष्टमी में बिजी हैं, फिर ओकरे बाद शंकर भगवान के लगे लगावे पड़ा फोन, उनके ई बोल बम खत्म भवा, वो बेचारे का फुर्सत में रहे, सुन लिहिन। हाँ, तो तोहरे सब खानी बैठ के पंचायत करे, केहू पर ना टाइम होए तो बिजी रहबे करिहे। काम धंधा करे वाले मने बिजी न रहिहे, संसार के मालिक हाँ बिजी न रहिहे। सुनता भैया, हम इनको हम चूतिया हैं, ठीक होई तो। महेंद्रा परियत बटोर के लाई रहे ने, अब बतावत हैं ऐसा नहीं हुआ साथ है। अच्छा भैया, एक चीज है, मतलब चली तहन घरे, ठीक होई नहीं, कोनो दिक्कत तो है नहीं। हाँ भैया, चलो, तोहार बहुत बहुत धन्यवाद। देखो, इनका सबका पूजा पाठ करा करो, तुहूँ ठीक रखे हैं, चुड़ैल परियत ना आए जाए। आज के बाद भगवान भोलेनाथ के भक्त होइ जायु, भगवान भोलेनाथ तुम्हें ठीक करी ने। का भा रहा हमें? देखो, यही से कहत रहन चूतिया बनाई है हमें तोहका। जय भोलेनाथ होए, हम तो जानित ना हमका का भा रहा, लेकिन भोले बाबा हम तुम्हें तो मनबे करी थी।